ललका बहिनी, जियरा क हाल चाल कैसन है? हम तो ठीक हन दखिनहा, तू आपन बताओ। सब कुछ ठीक है हो, का होई? और बताओ, खाना पानी हुई है? अरे चाची, चाची हो, सुनो जल्दी जल्दी सुनो। अरे कौन आंधी तूफान आइ गे झिनकू बहू, काहे राती इतनी चिल्लात हो? बहिनी जा झिनकू बहू, तो हमें डरवाई दियो। अरे अबहिन का डरानी चाची लोग, जौन तोहर बेटउए करामात करे हैं ना, ओका सुन ले तो बहुत डराबू। हमरन के बेटउए ना तूफान का खेले गए हैं, उनने का करे हैं बहू? अरे उनने खेलत रही ना बैट बॉल, और ओकर गेंदवा गलती से भुतहिया बगियो में चली गई है, दोनों गए हेरे खेले। जानती हो ना भुतहिया बगियो कितना खतरनाक है। सही कहत हो झिनकू, सही कहत हो। हाँ हो चाची, बल्कि हम मिनहो करेन, इतना मिनहा करेन, लेकिन उनने उल्टा हमें ही डरुआवत हैं, माने नाई करते, हम कहेन चली चाची बताई दी। राम दिन नास मिटे तो का करी, बहुत दुष्ट होई गा है कलुआ, हम का बताई, एकदम परेशान होई गए। का बताई मैं, बेटवा इतना बिगड़ाल ना है, लेकिन जानती नहीं बहिनी, तोरे कलुआ के साथ रहत रहत वो सीख लीस। अब का करी जिज्जी, का बताई, देखबे करत हूँ कितना मारी ले पीटी ले, नाई सुधरत तो कहो का करी। अरे चाची लोग यही ना टाइम वेस्ट करो, चलो वहीं चलल जाए, देखल जाए कहाँ है। हाँ हाँ सही कहत झिनकू बहू, चलो जल्दी चलो। यही बरियन रही ना, हमने दोनों चलो थोड़े अंदर चले के लागत है। जाओ बहिनी, जौने जगह जिंदगी में गोड़ ना रखे रहो, ये चले जा लड़किन के नाते कहाँ कहाँ ऊपर ले। आज हमने करियो कितना कूटब ना कि दोबारा यार देखिए नहीं। हे बड़की माई, लागत है ओरियन है, देखो ओकर भौजी आवत हुए थोड़े तोर पतलुआ के। अरे बाप रे, हाय मोर दद्दा, हमरे बच्चे का बा दादा हो। अरे ये बहिनी ललका, ई तो बेहोश बा हो, चलो देखो जल्दी। अरे बच्चा तो ठीक हुई, कलुआ का बा तनी बताओ तो। अरे हमार बच्चा का हुई है? ये पतलू ही बताओ भाई का बाटे दादा? अरे बड़की अम्मा, हमरे गेंदा हेरे आ रहे, नहीं तो पता नहीं कब देख के बेहोश हुई है। जा दादा, वो दूसरे पूछ से तनक देखे हुई, वो बहुत दुष्ट बाटे, लड़के पड़के का नहीं छोड़त। अरे मोरी मैया, यो विपत्तिया भैया, ओकरा तो बताओ जिज्जी का करी? अरे बहिनी, ले चलो सोखा के देखाओ परी, और का करबू दादा, कोनो सोखा वजह बोलाओ जल्दी, का करबू दादा? ये ललका जीजी घबराओ ना, रुको पंडित जी को बुलाई तब भी थोड़ी देर में भाग गई सरगन मोरवा। जल्दी बचाओ जिज्जी, हमारा बच्चा ठीक तो हुई जाए ना। डराए वाली कोनो बात नहीं बहिनी, चिंता ना लियो। किसने मुझे बुलाया? क्या हुआ? यहाँ तो किसी शैतान का साया मालूम पड़ रहा है। अरे बाबा, तोहर हाथ जोड़ी तो का तो गोड़ो छुई ली। देखो मेरे बेटे को का बा दादा, ठीक कइ दियो। हाँ हो बाबा, इतनी बेर लड़का हुए, भूल से चला गया रहा बगिया में, और शैतनवा ऐसा पकड़ ली। चिंता की कोई बात नहीं है बच्चा, तुम लोग बिल्कुल सही जगह पे आए हो। अभी मैं इसे 1 मिनट में भगाता हूँ। ओम ऐं ब्रीम ब्रीम चामुंडाय लिंग ओम ब्रीम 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 चामुंडाय लिंग ब्रीम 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 ब्रीम। अरे तांत्रिक, मुझे छोड़ दे, तू मुझे जानता नहीं है, मैं तुझे छोड़ूंगा नहीं। बेटा, अपने बाप से ऐसा बोलता है? तू पहले खुद को बचा ले, फिर करना। ओम ब्रीम ब्रीम चामुंडाय लिंग स्वाहा। आ, आ, बचाओ, बचाओ। रुक जाओ, रुक जाओ, मैं जा रहा हूँ, रुक जाओ। लो, ले जाओ, तुम्हारा बेटा बिल्कुल स्वस्थ है। लेकिन तांत्रिक बाबा, एका होश तो नहीं आवे। अरे बुड़बक, इतनी बड़ी आत्मा का साया था, कुछ समय बाद इसको होश आएगा। बाबा, मैं बेटउआ ठीक तो हो जाई ना? तुम्हारा बहुत बहुत धन्यवाद बाबा, बहुत बहुत। चलो दादा, कम से कम शैतानवा गए तो दादा, देखी दादा कौन मेरा कितना भयानक। इसको घर ले जाओ और मैं दवा दे रहा हूँ, उसको पिला देना, ये सही हो जाएगा। जी बाबा जी, बहुत बहुत धन्यवाद आपका।